आओ जीजी, कहत रहे जल्दी आए नहीं, अब आउती नहीं, चली जाए अब। तू तो, तोरे आग लाग रहा थी, जब इधर से निकले तो तब भी जल्दी आने रहा थी। आओ तो बैठो, भाई चली जाओ। वो काल गए ना उनके, सोचा लो चली जाए, तो टहल आई जाए चैतराम के। तो चैतराम दुलहिन लाई पीढ़ा धरी, बैठे। और वो पीढ़वा धरिन, हम बैठ गए बहिनी, और उधर ही उनके सास बैठी रहा, तो वैसे वे बैठी, ऐसे हम बैठे। और पीढ़वा लेके हम बैठबे किहो ना, तैसे उनके दुइ जनी में होए लाग। पहले तो खटर पटर शुरू भा, तू तू मैं मैं शुरू भा, वही ठिन बैठी। अब बहिनी, वह उनका उलझे, वह उनका उलझे लागी बहिनी, दुइ जनी लड़े कट कट कट। अब तुसे का बताई? हाँ, अब हम सोची दादा, अब हम का करी? वो बात सिर्फ अतरा है, वो कहें तो पिढ़वा तुहिन खसकाई देतू, जिज्जी बैठ जाती। हम कहा, "अरे पिढ़वा तू खसकायो चाहे वह खसकाइन, हमका बैठे के मतलब, हम बैठ गए ना, अब लड़ो ना दुइ जनी।" लेकिन वो बहिनी, वह लागी कर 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 नादे रहा है दुइ जनी, वो लड़े की लड़वाई नहीं कर। हाँ, वह उनका उलझा, वह उनका उलझा, काहे तुहिन खसकाई देती हो, कहन कि काहे तू बैठी रहो, तुहिन खसकाई देती हो। अब यही पीड़ा खातिर बहिनी होएला। अब हम घबराई, थर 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 दिया कांपे हमार। हम कही, अब हम नाहकम चली आयन बहिनी, इनके यहाँ का करे आयन। अब पछताई कि पछतावे नहीं करी। अब उनके दुइ जनी की लड़ाई शुरू। अब बहिनी लड़ाईवा होते हुआ तो बहिनी उनके मुँह का लात चले लाग। हाँ, झोंटा पकड़ी पकड़ौर होई गए, वह उनका गिराए लिहिन, वह उनका गिराए लिहिन, हमरे हवलदीनी मारे हमार ब्लड प्रेशर हाई होई गा। अरे थर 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 कांपी, मारे घबराहट के हम कही अब का करी। मर्दे घर के जान पइहें तो कहें का करे गई रहा। अब हम सोची अगर हम इनके यहाँ से हटित है तो ये दुइ जनी ई सोचिहें कि हमार बीच बराव नहीं कराइन, हमका सास पतोह लड़ावे आई रहा और मजा लेके चली गई, तो हम ना तो यही पार में ना हम वही पार में। अब तुसे बताई थे बहिनी, उनका पकड़ी तो वह उनका खियत है, उनका पकड़ी तो वह उनका खियत है। यही में बहिनी हमहू चोटाई गए। अब वह लड़ब बंद नाई किहिन। अरे कम बादा रानो नाई दुइ जनी, अरे ना कम राम ना कम रहीम। अरे दुइ जनी बहिनी, हाँ, खट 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 चलावे, हाँ, घूसा लात चलावे, हाँ, जैसे पिक्चरिया में हीरोइनिया लड़त ही, हीरो लड़त है, वैसे ही लड़े। अब बहिनी हमरे किल्ला में चोटाई गन, दवाली में हम रगड़ी गन। हम कहा, "बहिनी, तू लड़ो मन हो, उखरी परो, और हम जाइत है।" तब तक देखा कि उनके बुढ़ऊ द्वारे बोले, तब बुढ़ऊ द्वारे बोले तो हम निकरेन, कहेन कि "बच्चा, हमरे घरा कोई घोराए दियो।" तो हम कहा, "दादा, तुहिन घोराए लियो, और हम जाइत है, हमका देर होती।" वो बहिनी, कोनो मेर जान बचाए घरे आयन अपने। हम सोच लिहन कि दोसरे घरे बहुत सोच समझ के जाए के चाही, और जाए तो खाली काम भर जाए, उतरे देर बैठे बिल्कुल ना। अरे दादा, ना तो नीके में बोल सको, ना तो तू बुरे में बोल सको। हाँ, यही मेर कहानी, ओ बहिनी। और दुई जनी, हाँ, दुई जनी अस मुँह लात चलाइन, अब तुसे का बताई। गिरी धड़ाम से, गिरी धड़ाम से बहिनी। हाँ, और वो गिरी उनके ऊपर, वो परी रहा है। हाँ, वो परी रहा तो देहवा से मोटा ठइये है। अब गिराए लिहिन उनका कांड़िया रहा है। अब बहिनी जब हम उनका छोड़ाए पावा तब वो उनके ऊपर चढ़ बैठी, वो उनका मारे। और बहिनी यहाँ हम देखत देखत, हाँ, घबराए गए, अभी तक घबराते रहन, कहो तुसे मन के बात कह दी गन, अब जाए के शांति मिली। तो बहिनी, का करे जाई अब? हम तो सोच रहे हैं उनके घरे हम जाबे न करबे। और बताओ, ठीक ठाक रहत ही, मजे में है? हाँ, बहुत दिन पर देखा तू का। और बताओ, ऐसे काहे लागत हो? आवा करो कब्बो काल। का दहेवा? हाँ बहिनी, ठंडी में दही ना खाए के चाही। अब तोहार मन है खाए के तो ले आओ, लोटा ले जाओ, लेकिन हम तो कही थे कि ठंडी में दही खाए ही ना चाहिए। ई के आ जात है बहिनी, पिछवा तहीं ताको। हाँ, हाय रे दादा, परदेस जात हुई। तो हियाँ का करैं? हियाँ कुछ रहिन नहीं गा है, कमाए लावत हैं 4 महीना बहिरे से, जब खूब उड़ावत हैं, खूब पकौड़ी चाय खूब काटत हैं, खूब चौराहा बाजार जात हैं, हाँ, खूब खर्च करत हैं, रुपया बहुत दिखावत हैं, जब रुपया खतम हो जाते हैं तब चल देत हैं, बैग उठाए लिहिन जात हैं। हाँ, अब हुआँ चलइहैं रिक्शा, हियाँ अइहैं, जानत हो का कहिहैं? हुआँ अफसर रहेन हम, ठेकेदारी करत रहेन, हुआँ हम लिखत रहेन। यह बताइए बहिनी, हाँ। का करे बहिनी, दूसरे बात बतुआए, जाओ तू लोटा ले आओ जाए, हम देखी कोनो काम धंधा हमहू कराए लेई, नहीं दूसरे घरे सास मारी जाती, हमका मारी जाए में टाइम ना लागी। हाँ, हाँ, तो वह कही थे कि का करे मार खाई, कुछ कराए धराए लेइत है तो बची हम। ठीक है, फिर आयो, हाँ। जाओ लोटवा ले आओ, नहीं तो लड़कन का पठाई दियो, ना आइ पायो तो। हाँ, हम तुरंते देब। हाँ, जाओ। बनी रहो बहिनी। हाँ, तोहर आशीर्वाद बना रहे। हाँ, भगवान नीक नीक राखे तोका। हाँ, एक ठो और दिए, एक ठो और दिए। हाँ, जा।